लाइव बतियावा जाए ना अब। सिम लेके आया, वैसे चला लौटे तो गढ़वा चौराहा मिले ना। कौने कंपनी के ले, कौन चलत ज्यादा बढ़िया? सिम कहा था कि कौन ठीक रहे? एयरटेल। चले, चले। हाँ, एयरटेल चलत है। जियो वाला रात में थोड़ा दिक्कत देत है। जियो वाला नहीं, जो छोटका ही मोबाइल है। अब बड़ी न रखब। खाली फोन आवे जाए बस। कितने मिले थी? कितने के? अब पता करे पड़े आनंद से। चौराहा पर, हाँ? पूछा, फोन कइके, फोन आवे। पूछा तो ही बतियाई थे। बढ़िया नंबर है। Easy number. हाँ, वो वाला नंबर बहुत अच्छा रहा। कौन वाला? 9930854580। कम से कम 22-23 साल का होई हो। पहले वो छोटको ले रहे ना, तो वो ले रहे हैं, उठा कर, का कहा दी उनका, कौन सिम? एयरटेल और कौन है? Airtel, Vodafone, Jio. Vodafone, Vodafone के ले रहे। चला खूब, लेकिन हियाँ आए बड़काए ओका सिम बड़काए फोन में डाले। वोडाफोन के हियाँ कम चलत रहन, तो फिर ओकर गड़वारा में फिर गए, का वहाँ राधे के सामान। उन्हें के हियाँ नीलू लिया गए। जियो के। हेलो फ्रेंड, जुड़े हैं आप लाइव, कमेंट करिए प्लीज। कमेंट नहीं आ रहा आपका। बाग में आए हुए हैं, आम फरा हुआ है, उसी को देख रहे हैं। दादाजी हैं, हम हैं, आप लोग कैसे हैं? कमेंट नहीं आ रहा भाई आपका। कमेंट करिए प्लीज, अगर आप आए हैं हमारे लाइव पे तो लाइक और कमेंट कर दीजिए प्लीज। वीडियो कौन किया? ये लाइव चलत भैया। पीछे फोर व्हीलर खड़ी है। हाँ दो भैया, मोछे हो तो नत्थूलाल जैसी। मोछे हो तो नत्थूलाल जैसी। हाँ? बनाए जाओ एक ही, यही ऊपर। बैग कम छोटी है। बड़ी है इसकी। बड़ी बनोगे? और का? तो डाई वही फिर बढ़िया लगा के देना, करिया रहे कि? नहीं, डाई ना लगाओ। हाँ। बम्बई छोड़े तो डाई लगाओ, बंद कर देना, तो पहले डाई लगाते रहे। बहुत तगड़ा, लेकिन तगड़ा लगे। अगर डाई वही करबा, अच्छा लगे। बरवे ना मुड़वा में, नहीं तो लगाई डाई। देखा था भैया, बुढ़ाई दाव बाद डाई करे कोशिश करता है। का झूठ बोले है यार? झूठ कहाँ बोलत है? लेकिन मोछिया है रंगदार। चार दाँत ऐंठ गया तो और बाढ़े ना अब। मोछिया जो ना हुए रहे। ये बिना एक नाऊ से बनवाई थे। का कहा था? अच्छा, नाऊ एक पकड़े है। हाँ, उहे का कहा था, का मोटका का। हाँ। चौराहा पे जौन है। अच्छा, हाँ, वो तो मनमौजी है। बढ़िया बनवा। कमेंट नहीं आ रहा भैया आप सबके। कमेंटो कइ दे भाई। देखा था भैया, हमरे मोछ ऐंठ के बहाए देता है, तो सब कमेंटे नहीं करता है। कमेंटवा करे जा भाई। मोछ रहे खड़ी, चाहे छोट रहे चाहे बड़ी। बहुत सही है यार। खड़ी रहे चाहे छोट रहे चाहे बड़ी रहे। मूछें हो तो ऐसी जैसे नत्थू राम की जैसी। जैसी, हाँ, नत्थू राम जैसी। आप लोग जुड़े हैं, लाइक जरूर कइ दिहा भाई। उपस्थिति जनवाए दा भाई, के के जुड़ा है। और अमवा अमवा पाका है कि नाहीं बे? अब कहाँ पाकता है? कब पकवउबे? का जाना है, सभी बगिया सगिया मा आवे, आम साम बिन बिन पक्का सक्का खाएं। अबे जलियाए तब, अबे महीना भर से ज्यादा जाए। अबे जलियाए? हाँ, जाली परे हो। हाँ। तब फिर पाके की नौबत आए। ऐ जब तू सगियान होब्या, हाँ, तबे तो तोहरे अंदर बीर बाढ़े। अरे हाँ। का भैया? ए, हमरे तोहरी नहीं तो वहाँ होए। जे हाँ, बाटे। ये लेडीज हो सकता है। लेडीज हो सकता है। तो कौन फर्क है? हाँ, तो मोछ हो कैसे, चाहे छोट? मूछें हो, मूछ हो बड़ी, नहीं, मूछ हो खड़ी, चाहे छोट हो चाहे बड़ी। चाहे बड़ी। मूछें हो ऐसी नत्थू राम जैसी।